आतंक का दूसरा नाम बाबू भाई। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। ए, रुका, रुका। क्या? मतलब, ई अमीरी क टी-शर्ट पहिर के का साबित करे चाहत है? कुछ नहीं भैया। आय? कुछ नहीं। कि तू खूब अमीर है, तोका केउ जानत ना, पहचान करत है का? नहीं तो। हम जान सकत ही तू अमीर है, हम समझ सकत ही। अच्छा। लेकिन अमीर लोग के कुछ रूल्स होत है, सपना होत है। तो कुछ बतउबे हमका अपने बारे में, तू सुबेरे उठत है, हाँ, हाँ। तो सबसे पहले का करत है? सुबेरे यार, सबसे उठे तो पहले तो हम हगई जाइत भैया। अबे साले। ओकरे बाद का करत है? फिर खाइत है। मतलब हग के खा लेत है? अरे यार, अजीब आदमी है का? तो? अरे यार, हग के कैसे खावे हम? तो मतलब तुहिन तो कहा था हगे जाइत फिर खा लेइत है। अरे घरे जाइत है तो खाइत है यार। तो गड़िया ना धोते, हथवा ना धोते? चुप रहा यार, सबको जोर जोर से बोल के सबको स्कीम बताइ देबे। अच्छा, ई स्कीम है? अरे नाही यार, सब सुनिहे त का कहिहे। अच्छा, मान लिया घरे गया, खाया। हाँ। फिर का करत है? फिर हगे जाइत भैया। फिर हगे जात है? हाँ। फिर? फिर आइत खाइत है। फिर हग के खा लेत है? अरे यार, अरे घरे जाए के खाना खा। अरे हम समझत है, मतलब हग के खा लेत है जाए के। हाँ। ना? हाँ। तो मतलब फिर ओकरे बाद का करत है? फिर का करी थे यार, फिर सोइ जाई थे, फिर सोए के बाद फिर उठी थे, फिर हगे जाई। अजीब आदमी है यार। हाँ। दिना भर सारे हगबे खाबे करते हैं। हैं? हाँ तो भैया, और कोनो कामे ना बा यार, और का करी? हम समझ सकित बड़वार आदमी है, तोहे लगे और काम है ना, सिर्फ हगे और खाए की बात। अरे यार, हगे खाए के ना यार। हाँ। मतलब हग के तो घरे जाए के खाना खाए का। हाँ, तो उहे समझत है। तो मतलब इतना अमीर है कि तोका बतावे के पड़ता है टी-शर्ट पहिर के सबका हम इतना अमीर है। नहीं। अरे नहीं भैया, वो तो लिख दे यहाँ हम अमीर, तो ऐसी बात थोड़ी है। हाँ। हाँ। तो ये दिन भे हगा खा, ये दिन भे हगा खा और कुछ कह न पउबे तू। और ई टी-शर्टवा चेंज करवा लिया, ना कि 2-4 हजार मांग ले, दे न पउबे, भोसड़ी के मारे बहुत। जा चला निकला ही है।